जय राम। अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत है। आज के प्रमुख प्रादेशिक समाचार यह प्रकार से है। लखनऊ 1090 चौराहे पे ठेले वाले के पीटत रहा दरोगा, अखिलेश यादव ट्वीट कइके उठाएन सवाल। उत्तर प्रदेश में फिर बढ़त बा कोरोना, नाय लग पावत बा वैक्सीन, संक्रमितन के संख्या 184। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बयान, प्रयागराज कुंभ से पहिले पूरा करइहैं गंगा एक्सप्रेसवे के काम। जीवनदायिनी माँ जलदायिनी के भी बनत अहीं स्रोत, हर घर निर्मल जल पहुँचावे में देत अहीं योगदान। मुख्यमंत्री योगी कहन, उत्तर प्रदेश के नाम से अब चेहरे पे आवत है चमक, अब उत्तर प्रदेश के नौजवान अपन पहचान ना छिपौतन। भाजपा प्रदेश अध्यक्ष भूपेंद्र चौधरी नई टीम के ऐलान के हैं। भाजपा के नई टीम के लिस्ट जारी। ट्विटर पे 85 करोड़ से ज्यादा यूजर्स 6 साल यूपी खुशहाल हैशटैग चलाएन। सोशल मीडिया पे यूपी खुशहाल मंत्र के छाई भूमिका। वन विभाग सारस के दोस्त तारीफ के भेजस नोटिस, बयान दर्ज करे बिना बुलाए बा कार्यालय। अतीक के नए फाइनेंसर, शूटर, सहयोगिन के सूची तैयार। शूटर अब्दुल कवि के ससुराल में छापेमारी, 13 लाइसेंसी और अवैध असलहा बरामद, बहनोई सहित पांच जने गिरफ्तार। इलाहाबाद विश्वविद्यालय के नजदीक लल्ला चुंगी तिराहे पे सेना 63 साल पुराना अवैध कब्जा, जेमन लल्ला के दुकानों रही, ओके ध्वस्त कर दिहस। नवंबर में कोर्ट के आदेश एके खाली करे के आए रहा। प्रयागराज में प्रेमी के साथ मुंबई गई बेटी तो पिता बने हैवान, गला घोंट के किहन हत्या। महाकुंभ बिना प्रयागराज में नई बसन के दूसरी खेप पहुंच गई बा। आज से बसन के संचालन शुरू। जल शक्ति मंत्री स्वतंत्र देव सिंह के बयान, अब बोतलों में मिले गंगा जल। बहराइच में हैवान बना पति, पत्नी की बेरहमी से हत्या कइके शव नाले में दबाएस, बारिश होए से खुला राज। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ शक्तिपीठ देवी पाटन में किहन माई की आराधना, महिला सशक्तिकरण रैली के भी दिखाएन हरी झंडी। आज के प्रमुख प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। बहुत बहुत धन्यवाद। आपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमारी बाइट अच्छी लगे तो एका अपने दोस्तन से ज़रूर शेयर करें। जय राम।